लल्लू, ओ लल्लू, लल्लू भाई। अरे गुड्डू भाई, गुड्डू भाई, का हाल है? सब मस्त है। आज कोल्हुआ से मैच है, कोल्हुआ के टीम आए गए है, 500-500 रुपया बज्जी लगी है। हाँ, कोल्हुआ से मैच है? हाँ, हाँ, वही सब आए गए, खरियाने में है। चलो जल्दी तुम खरियाने पहुँचो और सबका बुलाए ली। अरे गुड्डू भाई, चल तो दीत, लेकिन हमार बोर्ड के पेपर है और हमें पढ़े के है और तैयारी करे के है। अरे, तू 10वीं में पहुँच गया हो? एक पेपर होइगा हमार। आए? एक पेपर होइगा? पेपर कस रहा? पेपर बहुत बढ़िया रहा। लिख पायो ठीक से कि नाय? काहे ना लिख पेबे गुड्डू भाई, जौन सर जी पढ़ाए ना वही सब आवा रहा। सुना है 10वीं के पेपर में बहुत सख्ती रहत है, बैच वैच आवत है, बहुत चेकिंग होत है। हाँ, सही सुने हो, बहुत सख्ती होती है, बहुत चेकिंग होती है, लेकिन जे पढ़े ओका कोई दिक्कत नहीं है, जौन पढ़े रहन वही सब आवा रहा। और हुआँ इम्तिहान में कोनो दिक्कत तो नहीं होत है? अरे दिक्कत कौन होई, बहुत बढ़िया से पेपर होत है। जब पेपरवा ठीक से होइन गा, तब कोई चिंता की बात ना है। अब चलो 2-3 घंटा मैच खेल लीन जाए, 2-3 घंटा मैचो खेल लीन जाए, नहीं तो बेइज्जती होइ जाए, दूसरे गाँव से हार जावा जाए तो। तोहन तो लंबे लंबे छक्को मारत हो, तोहरे बल पर हम मैचो बदलिन ना, और इनमें धोखा देहो तो का होए? देखो गुड्डू भाई, बात तो तू सही कहत ह। खेले के तो अभी सारी जिंदगी परी है और पढ़ाई के अब खाली 10 ही दिन बचा है और हम ई 10 दिन खेले ना जीबे। साल भर बहुत खेलेन, अब हम जू लगाए के पढ़बे और अच्छे से बोर्ड परीक्षा पास करबे, तब भाई जिंदगी में हम कुछ बन पइबे। कहत तो सही हो, लेकिन 2 घंटा में का होत है? गौवा के इज्जतियो तो बचावे के है। अबे हार जावा जे तो का होए? अगर हार जावा जे तो मैच फिर से होई जे और बोर्ड के इम्तिहान बेर बेर ना होए। अब हम इम्तिहाने भर खेले ना जीबे, अब खाली हम पढ़ाई करबे। अब का करी, ये तो मैन खिलड़िया कटिन गा। चलिए अब राजू के देखी, ऐसे सब मौके में खिलाड़ी कट जात। राजू, ओ राजू, राजू। और गुड्डू भाई, का हाल है? सब बढ़िया है। कहाँ रहत हो, देखात ना हो? अरे, बोर्ड के हमार परीक्षा होत रही। तो इम्तिहान होत रहा? हाँ। का हाल है, पेपरवा कस भा? अरे, अब पूछो ना, बोर्ड के इम्तिहान बहुत कठिन इम्तिहान होत है। का बताई, पसीना आइगा। आए, पसीना आइगा? अरे, तू मजाक समझत हो? बोर्ड परीक्षा कइहाँ जौन पढ़ा एक्को अइबे ना करिस। आए? हाँ, जौन साल भर पढ़ा वो एक्को अइबे ना करिस। और बेर बेर बैच आवे, हमहिन कइहाँ खड़ा करे। एक तो हम गेटे के अगवे पर गयन, और जे आवे जे हमहिन कइहाँ खड़ा करे, और लिख ना पावा। आए, ना लिख पायो? तो माँ हमार कोनो गलती है? जौन पढ़ा उ अइबे ना करिस, तो बेर बेर स्कूल वाले परेशान करत हैं। अब हम का करी? अरे भैया, हम तो आए रहन, आज मैच बदे रहन, सोचे रात वहाँ ले चलबे खिलैबे, 500-500 रुपया बज्जी लगी रही, सोचे रहा कि आज मैच जीत लेके। और भैया, तोहार इम्तिहान है, तो तू खेले ना जाओ और जाओ पढ़ो तू लिखो। अरे, तुहूँ कौन बात करत हो? अभी तक पढ़ते तो रहेन, ज्यादा पढ़ाई नाहीं ठीक होत ही। चलो, खेल आई। नहीं भैया, तू पढ़ो लिखो, तोहार बोर्ड परीक्षा है। देखो गुड्डू भाई, तू पढ़े लिखे नाहीं हो, यही से नाहीं जानत हो। खेलना भी जीवन में बहुत जरूरी है। चलो, इम्तिहान इम्तिहान होन करी, यहाँ बैट ला, लगाई चार छक्का, हराई दी। चलो। अरे, पढ़ाई लिखाई होन करी, अब अइबे रात में पढ़ लेबे। ज्यादा पढ़े से दिमाग खराब हो जात है। सुनो गुड्डू भाई, धुन्नी काका देखे ज्यादा पढ़त हैं, पगलाए गे, पगला उगला के नाहीं है। चलो यार, खेला जाए। चलो, अब हराए दी थे, चार छक्का लगाई लगातार।